परिवार है घर मा, चारों काम करत करत मरा जात हैं, तब तो दाना अटते नहीं। और ये घूमिहैं, बताई तो तुका, कहते हैं, "भैया हो, हमें तो एक महंगा मोबाइल कोनो लइ देते हो, और वह हम लेके घूमी, हमार काम करे के मन नहीं करते।" कहूँ 4 महीना गए रहा, के जानी बम्बई, के जानी दिल्ली, रह के आया है। और हुआँ सेठवो से नहीं कर्जा लिहिन, वो आवा घरे, हमें कहे, "भैया, तोहार भाई पैसा लेके भाग आवा है और दोबारा गवा नहीं।" हम कहे, "भैया ठीक है, जौन भरे के होई तो हम भरबे।" और का, अब उनका बताई थे, वह राजा बने ख्वाब हमेशा देखत हैं और बिगड़ गा भैया, जैसे वो है तैसे ओके साथी व्यवहारी यार दोस्त जितना है उतना। और जानते हो, काम तो कुछ नहीं करते हैं। और ओके बात सुन लो तो कहते, "भैया हो, कहीं हमार बियाहवा कराए देते।" हम कहें, "मनी, तुहका के पूछी है? काम करत नहीं हो तू, कमाओ एको पैसा नहीं, शादी ब्याह करवा के हम अपने मूड़े पर बवाल करबे।" वही हर एक कहूँ गवा रहा गौवा के रे दक्षिण। चलो, चलो, ठीक है, अब ये तो देखा जी, उन्हें कौन मेरे के हैं, कौन मेरे के। तुमसे बताई दे भैया, तोहरे लोग के आवत जात है, तू समझाई दे, हम बड़ा भाई हुई, हम कुछ नहीं कह पाई तो, ठीक है? ठीक है, हम आप मिलिए। आई हैं तो समझाई दियो उनका, ठीक है? अरे क्या भैया, अपना तो घूमत है तोहरे साथे, हमरे सबका का भैया, यह घास भूसा म बझाए है। अरे दादा, ये घास भूसा म बझाए भैया तू है? अरे उन्हें भैया के सथवा में रहत है हो। अच्छा। उन्हें के साथे दिन भर बैठा दम मारत रहो, बतावत हो। ओ भैया, हमारा भैया कहाँ गए हो हमरे? भैया गए हैं गौवा में, तुम्हें हेरे करती। ये बताओ, बिहाव बतिया हमरे की? हाँ, बिहाव बतिया तो करी ना। हाँ। अब की बिहावा होए चाही। तो बिहावा के करी तोरे से? अरे बहुत जन। हमरे भैया के बुलावा तो तनी हो, उनसे बात करे के है। भैया के बुलाओ, आज बात फैसला होके रही। का हो भैया? ए भैया, का बैठो। फैसला करे रहो हो? बैठ जाओ। नहीं, बैठ तो हम बाद में जाबे। नहीं, बैठो, कोई बात करे के है। नहीं, तो पहले से नहीं तुका देखी थे, का कहत रहे भैया ये? हमार बियाह कराई दो भैया से कह के। आहो। बियाह करवा भैया। अब चलाऊ ना आए है। ए संदीप। हाँ। एकदम सीधा खड़ा है। अब कोई मेरे अरे भैया, सुधर जाओ भाई, जिंदगी ना बर्बाद करो, का जान लियो। पढ़ो लिखो, कुछ काम लायक हो, तोहरे लोग के ही उम्र है, हाँ? बताओ, का पढ़ी लिखी? नहीं तो ठीक है, बाप महतारी जौन करत है ना, तौन बढ़िया होके तू फल दियत हो, समझो? सारा सारा दिन कहूँ उधर बीड़ी जलाए, कहूँ उधर सिगरेट जलाए, और बस यह काम रह गवा है तुमका, बाकी ना है। ये बताओ, बिहावा करइबो कि ना है? बिहावा? सब चीजिया ना, खाली बिहावे मारे। हमार बिहावा होए चाही बस। हमारा भैया। दोनों जन। ठीक है। नहीं, नहीं। अरे, सथवे बारात लाई चलो। हाँ। चाहे जहाँ कराए। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। सबके शादी होई। ई बताओ, शादी तो हम करवाई दी तोहरे लोग के कौनो में। खवइबो का? अरे यार। का खवइबो बताओ? नहीं, नहीं लोग का देखो। बताओ आप। हम ही नहीं कही थे। एक बात बताओ। हाँ। शादी बियाह को कोनो में बाप महतारी कराए दे है, ओकरे बतिया में के जिम्मेदार होई? अपने मूड़े पे फिर बाजी आए हमरे हम नहीं। जिम्मेदार हो। हम जिम्मेदार हो, बे बढ़िया। हम। अरे कमाए खवाए ले। खवाए ले। कमाए खवाए ले। बड़की आए हैं, अपना कमाए खाई नहीं पावत, ओका कमाए खवाए ले हैं। अरे खाए ले अब। खाए ले। हमरे अपना जस खाई तो हो, खवाए का हो। लोटा बेच जा रहा था, और अपन खर्चा भैया से कहा ना, "भैया लाओ पैसा दियो हम।" हमरे आपन हिस्सा बेचे थे ना। जवन तोहरे लोग के नसीब में लिखा है ना, घर के तो तोहरे लोग काम कई नहीं पावत हो, चार पैसा कहाँ से नहीं कमाए लेबो तो का खवइबो भैया? हम लायक अपने मुड़े बवाल कई नहीं, बताओ। कुल मिला के कराई दियो बस, नहीं तो अब हमरे को भाग जा। नहीं, नहीं, ठीक है, भागो चाहे रहो। चट मंगनी पर ब्याह करवाओ। कौनो बात नहीं, कौनो बात नहीं। वो पंडितो बैठा है। पुजारी हो। कौनो बात नहीं, तोहरे लोग के तो हम बाद में खबर लेत है। अबहीं तोहरे लोग होश में कम हो ना, आओ घरे तो बताई दे तोहरे लोग का। पैसवा दे दियो तब जाओ। पैसा? हाँ, जात लो भाई परवा। कौनो बात नहीं, दिए थे पैसा। लाओ, दे दो, जाओ। नहीं, आओ तो तोहरे लोग घरे आओ तो बताई दे। अरे, जाए करना नहीं, कौनो बात नहीं, आओ, आओ घरे तो बताई तोहरे लोग के यहाँ। बाप रे बाप, पूरा मारे जिंदगी आपन बर्बाद कर दियो। और देख देख के तोहरे लोग का छोट छोट लड़के बर्बाद हो जाते हैं, समझ गयो? और यह सारा दिन या जौन है, जौन नाई करे चाही, ओका तो करत हो, और जौन घर के काम करे लो हो, ओका कथी कहते, "हे भैया, हमार तो मने नहीं कहते घर के काम करे।" तब क्या करी, बताओ? हैं? हम ना करब घर के काम। ना करबे? ना करबे। ना करबे? ना करबे। ना करबे? ना करबे? भाग जा हमरे घर से, जा, जा निकल जा। ना करबे घर के काम, ना करिहैं, घर के काम ना करी। तू घर के काम ना करबो, तू भैंस ना चरेबो, घास ना कटबो, पढ़ई ना जाबो, घर के काम ना करबो, तो मनिए तू का करबो? बताओ, कौने लायक हो? हमें पैसा दे, हम घूमबे। हाँ। अच्छा। देख लियो, देख लियो, कहाँ पे बियाह कराइए। पैसा मने वैसे चलाओ दे, पेड़ अब कहूँ लागत है, जो हम चली चोरी कर डाली तो का करते पैसा? तो हम दोनों के बांट दे, हम नहीं चाहते कुछ। बांट दी। हाँ। हमरे दुई मिला एक में रहो रे। अबे, तू अलगे हो गया। अबे। बढ़िया से आ जाए। बांट दे। हाँ। मने का बांट दी बेईमान, कवन चीज रखा है? वह चार छह ठो थरिया है, वह ले लियो अपन इकट्ठा, ये किनारे बैठो और का करबो? घरा खेतवा ना बटबो? घरा खेतवा? हाँ। मने तू कमाए लेके आयो घरा खेतवा? 3 बीघा तलाब रो। लइके आए तो तुका घरा खेतवा बांट दियो। काम करे बाजी तो तोहार मूड़ पिरात, घरा खेतवा का, घरा खेतवा? घरा खेतवा हम बनाए हैं, जानो? हमारो हिस्सा मान है। हिस्सा? हाँ। जाओ तो हिस्सा ले लियो। ना बटबो तो जान लियो, बहुत बुराई होई। 3 बीघा है, तीन लड़के 1-1 बीघा होत है। अच्छा। हाँ, तो भैया, इनका लोग का तो समझाओ, ये बांटे से नहीं का तोहरे लोग राज, जे जे बांटा, ते ते राज पावा, और तुहका बाकी है, तुहू बांट लो, पाई जाओ। पैसा दे दो। कल बियाहवा कर लेबो, बात के कर दे दिए। हाँ, तो बियाहवा कराइबो कि नहीं, पहले ही बताई दियो। तू दुई में एक काम कर लो, पहले या तो हमें बताओ कि घर का काम करब, सुधर जाब, तब ओकरे बाद में कोनो काम आगे बढ़ी, नहीं तो ना हो पाई। सारा सारा दिन जिंदगी बर्बाद हमरे कर दियो। आपस में समझ ली कुछ। समझ। बताई। बताओ। अबहीं इनसे कह दियो कि पूरा कमवा कह देब रे, समझो बात का। हाँ। अब बियाहवा हो जाई तब का? तब का लेके चलो। तब तो अपन राज है। भाई कोठरी। भाई कौनो बात नहीं, कौनो बात नहीं, कौनो बात नहीं। हाँ। तो भैया हम लोग हमरे बियाहवा भगवान, अब हम लोग घर के काम करब, सदिया एक बाजी करवाओ। अच्छा। हाँ। करवाए जो हम लोग के बियाहवा, हमें लोग घर के कमवा पूरा कर दे भैया। हाँ भैया, वो पैसा नहीं दे थोड़े बहुत। पैसा तो नाहीं है। पैसा यार, पैसा, चार पैसा पहले कमाओ, शादी ब्याह में कुछ हम लगाई, कुछ तोहरे लोग लगाओ, तब तो काम चले। कि वैसे लेके बस चलो कराए दियो, चलो कराए दियो, कि एका पकड़ लाई बैठाई दे बिना मतलब के। बगलिया से पकड़ लो। बगलिया से पकड़ लाई। बियाहवा करवाओ, फिर आगे जिंदगी चला करी। कौनो बात नहीं, कौनो बात नहीं, दोनों का हम बताई दे, बियाहवा कराई दे दोनों का। तू छपरा पर कराई नाई है, कमाई नाई, चार हाथ बनवाई ली, ओका लइबो तो ओका झरोखवा वाले में बैठेबो, हैं? कराए दो, बियाह कराए दो। अरे भैया, इन्हें सबका ना सुधार मिली हो, ये क्या जाने केकर पाए गए हैं। अरे तू पहले अपना सुधारो। वो देखो, हमें कहा नहीं सुधारे। वही तो सुधरा है, वही तो सुधरा है, का? वही सुधरा। तीन लड़के हैं, हम सुधरा है वो। लड़के बच्चे बैठ के दो मरब गांजा फूकत हो। तीन लड़के तोरे कहाँ है? सात लड़के हैं। वही तो कही तो पहले तू अपना सुधारो। कौनो बात नहीं, वही सुधरे चाहे बिगड़े, उनके गवन बियाह हो चुका है। अब उनके जौन हो रहा तो होइगा, वो कमात है, खात है, अपने परिवार का पालत है, तोहरे लोग का के पूछी जौन परिवार का पालत है, सात सात लड़के। नहीं पता चली, रुक जाओ, तोहरे लोग बताई दे, आओ घर फिर बताई।